अरे का जानी कहाँ गए हमरे बनवरिया के बाबू। रामधे कहती है बहिनी, जब से आए हैं कमाए के परदेस से, अबहीं बहिनी हम अक्कौ दाईं वनसे नाई ना कि ठीक से बतलाई पाए होई कि बुरा बतलाई ले होई चारि बात। बारा बहिनी दिवाली रही, दिवाली के साफ सफाई में जुटी रहे, कुल घर के टहल बूत। अरे बहिनी खेते के टहल बूत आइ गए बाय। वनहू चला जाते चौराहवा बैठा रहत है। का जानी कवन मजा पावत है चौराहवा पे। हाँ बहिनी, वनका आदत अबहीं गई ना है, ना कि घरे में रहे, परानी से दुई बात बोल बतयाई लिए। जब देखा तब झोरा उठाए चौराहवे भाग रहत है। बनवारी के माई, अरे ए बनवारी के माई। या लिया, आइ गए बुढ़ऊ हमार। ले बनवारी के माई ले, कोहड़ा के सब्जी बनाओ बढ़िया गरम मसाला डारी के, आ गरम गरम पूरी बढ़िया चटकुअरिया। पहिले ई बतावा तू रह्या कहाँ अबले? इतनी देर ले काव करत रह्या? कब से अगोरत है बैठ के तुहका। मोटकी से चाह मांग के लइके आयो दुई गिलास छनुआई के। इहाँ लइके आयो तो तहार पता ही नाहीं। फिर काव करी? अपना हिस्सा चहिया पी लिहे, तोहरा हिस्सा पियऊँ। अरे कौनो बात नाहीं ना बनवरी के माई, चहिया पी लिहे तो कौनो बात ही नाहीं ना। हाँ, अब्बे मोटकी से कहि दियब दूसर से चाह बनाई दे, हमार मोटकी पतोहिया। पी लिया बे। अच्छा, पहिले ई बतावा, कहाँ रह्या तू एतरी देर ले, आय? चहिया त पीबा बाद में। पहिले बतावा, कहाँ रह्या? काव करत रह्या? अरे बनवरिया के माई, तू त यस पूछत यहा जैसे जानी परत बा हम कहूँ डाका मारे गवा रहेन। अरे झाड़े फिरे करे गवा रहेन, और कहाँ गवा रहेन? जे दादा, तू केतरा देर ले झाड़ा फिरा करत रह्या, केतरा देर ले? बिना उखवे के उठ के गवा हुआ। अरे बनवरिया के माई, काव करी, चला गवा रहेन सगरवा पे। से टहरत टहरत चला गया, फिर लौटे झाड़े फिरे कई के, त मिली यही नेताइन भौजी। देखिन त बलाए लिहिन, चला गया वनके लगा, अपन हाल चाल बोला बतियावा गवा गा, फिर आवे लागेन, त दिहिन नेताइन भौजी है कोहड़वा तूरी के अपने खेतवा मा से, कहीं लई जा, सब्जी उब्जी बनावे को होई जाए, उहे लइके आवत हई। अब बनवरिया के माई ते हमसे ढेर ज्यादा सवाल जवाब ना कर, लई चला बढ़िया चटकवारी सब्जी बनाओ कोहड़ा के, अब बनाओ बढ़िया गरमे गरम पूरी, दुनो जने खावा जाए। अरे बड़ी नीक है तहार नेताइन भौजी, बाटी तो कोहड़ा दिए ही लायक। एतरा दिन से हम वहीं कहीं आई जाए तो हमका तो नाय कही हो दिहिन कि लिया एक कोहड़ा लाई लिया, नहीं दुई कोहड़ा लाई लिया। महान कोहड़ा बैठा है, अब आज तू चला गया तो तुहका कोहड़ा देहे है तोरी के। अरे ये नेताइनियो बहुत ही है, इनका जानी थी हम नीक से, नानी का। अच्छा हे बनवरिया के माई, तही तवन ना सही न का परेशान होई जाती। ले लइके चल कोहड़वा के सब्जिया बनाओ, गरम गरम खावा जाए दुनो जने। लई जा दे दिया वहीं पतोहियन का, मोटकी ललकी दखिनही हई त बनावत तो है खानावा। लइके जा वहीं दे दिया वाला का काट के बनाई है, चाहे बनवावा पूरी चाहे बनवावा पुलाव। अरे जा बनवारी के माई, बड़ा रोज होई गवा बनवरिया के माई, तोरे हाथे के खनवा नाई खाए हई। जैसे पहिलवा बनावत रहे, बढ़िया कोहड़ा के सब्जी आ पूरी मुलायम मुलायम। अरे बनवरिया के माई, वैसे बनाओ, बहुत जोर खाए के मन कहत बाटे। अब जब से आए हई तब से पतोहियन का बनावत खात हई। आ परदेस में रहत हैं त अपना बनाए के खात हैं। अब आए हई त बनवरिया के माई बनाए खवाए दे, एक दिन चाही बनाई दे वह कोहड़वा के सब्जी आ पूड़िया। तुहू का जानी का मारी पूड़ी पूड़ी ललाना है, नहीं के जैसे जानी पड़ता भाई पूड़िए ना खाए के पौते का भाव। अरे कैसे खाई पूड़ी रोज रोटिये बेलाई, कैसे खाई पूड़ी रोज रोटिये बेलाई, धन बेलना डोलाई, धन बेलना डोलाई, धन बेलना डोलाई, धन बेलना डोलाई। जा बनवारी के बाबू, तुहू जैसे मनई यहाँ जवन जवन गौनई गावत है, यही कहूँ मटकी अटकी लखती होई है, सुनती होई है। अरे तो चलते हो ना, बनवारी के माई, बनावा सब्जी आ पूड़िया कहत हई तो खवैया हई। अच्छा चला, चला, जब कहत है तो चला बनाई दी। हाँ, हमारे हाथ खवैया है तो चला बनाए खवाई दी तुमका आज। अमुला हाँ, जब हम सब्जी पूड़ी बनाए के तुमका खवाब तो तुम हमका लेके चले बाजारी घुमावे आज। अरे काहे ना हो बनवारी के माई, बाजारी काहे, चला तुका मेला देखाई लाई। अयोध्या के मेला देखाई लाई, अयोध्या के मेला बड़ा बढ़िया मेला लागत है। अरे लइके चला पहले बजरिया घुमाई लावा, आज बाजार लागी बा। के काठू बढ़िया साड़ी खरीद दिया लक लकउआ, जवन जवन कही तवन तवन हमरी तक खरीद दिया। अयोध्या चला जाए पतोहियन के साथे घूमे, कुली घरे गाड़ी बुक कई के बोलेरो सोलेरो। अच्छा ठीक बा बनवारी के माई, चला चला पहले तू हमका बनाई के सब्जी पूड़ी खवावा, अब लइके चली थी बाजारी घुमाई के लाई थी। बतासा लुटाई देबै यही अंगने में, बतासा कहती है, कब्बे से बतासा लुटावत या। अरे हे बहिनी, काहे ना लुटाउब हो बतासा, काहे ना लुटाउब? जौने रोज हमरे ललका दखिनहा बहिनी के बेटवा होई जइहे, वही दिन बतासा लुटाउब, काहे ना? ए बहिनी, अंगनवा में नाई, गौवा भरे में लुटाउब बतासा, गौवा भरे में। अरे बड़की जिज्जी, तू जवन बात करत ही। ए हो बड़की जिज्जी, का जवन बात करी थी पगला? अरे का हमें ना खुशी रहे, बड़की अम्मा बन जा, बड़की अम्मा। रह रहे हमका बड़की अम्मा, बड़की अम्मा कहि के बोलइहैं। हाँ बहिनी, बतासा लुटाउब, बतासा गाँव भरे मा। अब बहिनी खवाउब छियना, सभई का छियना खवाउब, छियना, कलाकंद, राजभोग, काजू कतली। हाँ बहिनी, हाँ, बस हम बड़की अम्मा बनी जाई बस। जाओ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी बहुत मजाक करत ही मुला, हाँ। अई जा हो ललका बहिनी, माने हमार बतिया तुम्हें मजाक लागती बा। अरे बहिनी, मजाक नाय करती है, सही कहती है। जौने रोज बड़की अम्मा बन गयो, जान लिया, एक दिन छेना का बारिश करवा दिया, छेना का गाँव भरे मा। रहा रसगुल्ला छेना, बड़की जिज्जी की तरफ से। हाँ बहिनी, हाँ। ओ यही अंगने मा सासू के बुलइबई, यही अंगने मा सासू के बुलइबई, सासू के बुलइबई, हाँ देवता मनउबई। सासू के बुलइबई, हाँ देवता मनइबई। ओ पियरी पहिराई देबई, यही अंगने मा हो पियरी पहिराई देबई, यही अंगने मा बतासा लुटाई देबई, यही अंगने मा बतासा लुटाई देबई, यही अंगने मा कमरिया हिलाई देबई, यही अंगने मा कमरिया हिलाई देबई, कमरिया हिलाई देबई, यही अंगने मा बतासा लुटाई देबई, यही अंगने मा। अरे या मटकी, मटकी। हाँ भाई अम्मा। अरे मटकी, ये बनि गवा खबवा, खबवा बनि गवा? नाही अम्मा, अबहीं कहाँ खबवा बनि गवा, बनावती है। का बनावती है मटकी, का बनावती है? ए अम्मा, पलाकी के सकपहिता दाल बनावती है आज। भदलिया मुँहे छोड़े है, दलिया चुरती बा, भगोनवा मा भतावा। अहे, इहे ललके मटरिया छीलती बा तिनची के। उहे आलू मटर के तिनची सब्जी बनाउब सूखी दलिया पर का। बनैली अब रोटी, और का बनाउब? ना हुआ मुर्गा मछरी त आई ना, ना कि मुर्गा मछरी बनाउब को बहिनी। अब जवन आई बाटे साग सब्जी, उहे त बनाउब। अरे मटकवा, हम मुर्गा मछरी नाई कहती है तू बनावे का, सिर्फ पूछती है का बनावती है। अरे अम्मा, का त है? सकपहिता के दाल, भात, रोटी और सब्जी बनावती है। अरे मटकी, सकपहिता वकपहिता रहाई दे, केहू खात वात ना, सकपहिता दाली वाली बनावे का। बस ए खेते में पलाखी तैयार भई बा, तब से उहे रोज सकपहिता, रोज सकपहिता उहे बनत बा। हाँ ना, आज कोहड़ा के सब्जी बनाओ बढ़िया गरम गरम, और पूरी छानो। का हो अम्मा, अब हमरे गुस्सा चढ़ी। हाँ, नहीं के चढ़ाई दिहा दाल भात, तो कहती है दाली ना बनावा, केहू खाबे नाई करत। अब चली हम सब्जी काटी, सब्जी छौंकी भूजी, तो पूरी छानी। देखत यहाँ बहिनी, यही तरह घाम भवा बा वैसे। रे मटका, ठंडी के रुआ जाए त तुहका कवन प्रॉब्लम होती बाई घामे से? ठंडी में तो मनई घमवे के भागत है। बाय अम्मा, मुला का बताई, हमार पूरी सूरी ना बनावे के मन कहत बाय। हाँ, अबहीं दिवाली के रोजा त बनाए रहे पनीर के सब्जी, मटर पनीर के सब्जी, पूरी। अब फिर चली पूरी छानी। अरे बड़की जीजी, बूढ़ा खवैया है ई कोहड़ा के सब्जी पूरी, तब कहती है जानो। अरे है अम्मा, तुमका त पूरी नीकिन नाय लागत रही। हमरे सबका डांटत रहे कि पूरी ना बनावा करा, तेल चुकी जात है। अब आज कहाँ से अपना मनसाई गई हूँ सब्जी पूरी खाए का? अच्छा माई, टपाही ना करा हमसे ढेर, ना बनाबू त ना बनावा। हट, आज हम बनाउब खाना। चला तोहरे सब जनी मौज करा, मौज। काव कहे अम्मा, काव कहियो? आज तू बनाउबू खाना, हमरे सब मौज करी। हाँ मटकी, हाँ, हट बगल हो, चूल्हा चक्की छोड़, आज हम बनाउब खाब। चल थई कोहड़ा के सब्जी बनाउब, पूरी अपने मन कही। तब नहीं अपन खेते बाड़ी टहल देखा, दौरा दुइ जनी चली जा सरिया पे, गोबर ओबर लइ जा फेंकि आवा घोरे मा। एक जनी चली जा चना रखावे। हाँ, नहीं त आवत ही चोट्टी नहीं चना सगवा उखाड़ उखाड़ लइके चली जात ही खोंट के। अरे वाह बड़की जीजी वाह, आज कहाँ बूढ़ा से कहि दिही कि आज हम खा बनाउब जीजी। अरे जीजी बड़ा बढ़िया बा जीजी, अबहीं हम कब्बो इनके हाथे खा बनाए खाए है, बहुत बखाना थी जीजी, बहुत अपने मुँह मियाँ बिट्ठू बना थी, कहा थी हम ये सब बनाई थी, हम वो सब बनाई थी, हमारे बनावा खाइ लिए त अंगुरी चाटा, भदेली चाटा, कराही चाटा। अरे जीजी आज हमहू देख ली थी कैसा बढ़िया बनावा थी बूढ़ा। का जानी कहाँ से मनसाई गए हैं आज बनावे का। अरे दखिनाही जानती नाई, बूढ़ा मनसान वनसानी नाई है। अरे वनही बुढ़ौनू जवन है, बुढ़ौनू अपने जवन परदेसवा से आए हैं कमाई के, बुढ़ऊ जवन है। रंगीला बाबू, अरे वनही कहे होइहैं बूढ़ा से कि आज तू बनावा अपने हाथे का, तोहरे हाथे के बनावा खाबै। तबै बूढ़ा आए हैं कोहड़ा वोहड़ा लाई के बनावे। यहाँ नाहीं तो ये चूल्हा के लगे देखाई पड़ा थी भला। अरे बड़की जिज्जी, सही कहिउ जिज्जी, सही कहिउ। होए हमहू सोची जिज्जी, कि सब बूढ़ा आज आई गई अपना बनावे। का रे मोटकी घुंघुटाही, का करत हा तलहने? मंतर फूंकत हा का कनवा मा? उ उनके कनवा फूंकत बा, उनके कनवा मा। अरे नाही अम्मा नाही। अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा। हम दखिनाही जात है सरिया पर का गोबर ओबर फेंकब, आ ललका चली जाए चना रखावे। हाँ, हाँ, जा, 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 तीनों जनी जा, अपन टहल देखा, हाँ, हम बना लियब खाना आज। परेशान ना हुआ तोहरे सब जनी। हाँ, रोजे रोजे तोहरे सब उबियाई जात हो खाना बनावत, तोहरे सबका कहियो ना कहियो छुट्टी चाही आराम करे का। अरे अम्मा, बहुत सही बात कही अम्मा, एकदम सही कहती है अम्मा, हमरे सब बहुत खुश है। बनावा अम्मा, बनावा यार, तू बनावा अम्मा, बहुत नीक लागे अम्मा, तोहारी बकताई है सुनी के। अच्छा ठीक बा अम्मा, तो चलत है हमरे सब। चल रे दखिनाही। मैं तो चंदा जैसी नारी, सैया क्यों लाए सौतनिया, मैं तो चंदा जैसी नारी, सैया क्यों लाए सौतनिया। अरे बनवारी के माई, बनाए लिहू खबवा? खबवा तो हम कब्बे ना बनाए लिहू, हमें टेम लागत है बनावे मा। कब्बे से पूरी छानी के धरे है, तोहर पता ही नाहीं। अरे यहीं चौराहा चला गवा रहे मुरली काका के साथवा चाह पिए। बहुत चाह पियत हैं, का जानी केतना इनका चाह नीक लागत है। अच्छा बन गए बा सब्जिया पूड़िया, परसी खबवा? अरे बनवारी का माई, काहे ना परसबू हो, बनवाए है खाइन की ताई तो। लावा, लावा, लावा परसे के दिया, चार ठो पूड़ी सब्जी, लावा खाई। हम तो बनवारी का माई बहुत रोज से तोहरे हाथे खाना नाई खाए है, इहे जान लिया एकदम। अरे भैया जानते नाई, हमरे दुल्हनिया बहुत बढ़िया खाब बनावत है, हाँ। कोहड़ा का सब्जी तो यस बढ़िया बनावत है भैया, कि अगर एक दाईं खाई लिया बा हमरे दुल्हन के बनावा हाथे के खाना कोहड़ा के सब्जी, जान लिया भैया तू हाथ चाटत रही जाबा हाथ। पूड़ी तो बहुत मस्त छानत है हमार दुल्हनिया। त भैया जेका जेका खाए खोए आवे। अच्छा, अब बस करा, बहुत ढेर बखाना ना करा। अच्छा लाओ, लाओ बनवारी के माई लाओ, लाओ खाई। अरे वाह बनवारी के माई वाह, केतरा बढ़िया महकत बा सूंघे मा, त खाए मा केतरा लाजवाब होए। वाह बनवारी के माई वाह, माने के परे, बहुत मस्त बनाए यह खाब आज तू। अच्छा तो ठीक बा बनवारी के बाबू, खा लिया तू हाली हाल खाना, हम चलते तबले तैयार होई जाब। कहे रहे ना कि लइके चलबे तू का बाजार घुमावे, तो चलते हम तैयार होई जाब। हाँ, लइके चल हमें बाजार घुमाई के लावा आज। अरे तैयार होइ जा बनवारी के माई, तैयार होइ जा, काहे ना लइ चलब घुमावे अपने बुलेटवा बैठाई के, कहो भैया। अच्छा, अच्छा बूढ़ा, अच्छा, अब समझिया बूढ़ा का चालाकी, अब समझिया। अरे बड़की जिज्जी, कहती नाहीं रहा जिज्जी, दाल में कुछ करिया बाटे। ए ललका जिज्जी, कुछ नाहीं, पूरी दलिये करिया बा, पूरी दलिये। बूढ़ा बुढ़ऊ बहुत चालबाज हैं। ए बड़की जिज्जी, खूब मजा मारत है बूढ़ा बुढ़ऊ, खूब मजा मारत है। अरे चुपाई मारे रहो ललकी दखिनाही, चुपाई मारे रहो। चल भाग चला जाए, चल। बूढ़ा बुढ़ऊ बतलाई दिया जौन बतलाता है। अरे ए बनवारी के माई। का बा बनवारी के बाबू, और दी पुड़िया? अरे नाही हो, पुड़िया लिए खोए त मांग लियब। गुलाब जैसन खिलल बाड़ू, तू हमरा के मिलल बाड़ू, करत दिल के कतल बाड़ू, गुलाब जैसन खिलल बाड़ू, तू हमरा के मिलल बाड़ू, गुलाब जैसन खिलल बाड़ू। अरे चुपाई मारे रहते बनवरिया का बाबू, यहाँ नाई के तुहू का मारे अकिया गौनाई हेरी हेरी लावत है गावे। अरे का भा बनवारी के माई, कौनो गुलाब से कम नाय है, जानियो। अच्छा तो ठीक है बाटे, तू खा चुपाई मारे, हम चलते तबले तैयार होई जाबे, कुछ लिए खोए तो बलाई लिहा, हाँ। ठीक बा, ठीक बा, जा तैयार हुआ जा। या भैया, अपनी मेहरारू का गाड़ी बैठाए के घुमावे के मजा ही अलग रहत है, जाने भैया। ये पहिले रहा तो हमरे गाड़िए नाई रही। पाए तो भैया पैसा वैसा कमाए के गाड़ी वाड़ी खरीद ले है, हाँ। अब अपने मेहरारू का भैया बैठाए के घुमावब गाड़ी पे बाजारी में। हाँ। देखें सब देखें सारे। बैठ गए बनवारी के माई, बैठ गए। हाँ, हाँ, बैठ गया, बैठ गया। चला। अरे पकड़ लिया हमें बढ़िया से, हाँ, कंधा फथवा धई लिया। त कहूँ हच्चा वच्चा लागे त गिरी पारा। हाँ? अब भले बा, अब भले बाटे, हथवा धइ लियो कान्हवा पे। हाँ, अब भले बाय। हाँ, हमें रिस लागत है, हाँ, केहू देखे त काव कहे, कांधे पे हाथ धइ के चले। त हटाई लिया, गिरबो त हम जानित नाय। नहीं, नहीं, रह दिया, भले बाय। हाँ, त फिर बैठी यहाँ बढ़िया के, स्टार्ट करी गड़िया, स्टार्ट करी। हाँ, हाँ, स्टार्ट करा, स्टार्ट करा, चला हाली। चला हाली बजरिया बनवरिया का बाबू। वाह बूढ़ा वाह। अरे बड़की जीजी, बूढ़ा बुढ़ऊ त रंगई नाई मिलत बा जीजी। अरे बूढ़ा बुढ़ऊ सठियाए गवा है, सठियाए। जानू बड़की जीजी। अच्छा त बनवारी क माई, चालू करत हई गड़िया हम। बुलेटवा चालू करत हई, हौंकत हई। हाँ, हाँ, चालू करा, चालू करा। फिर बड़ी मंदिर के गेट पई राजा, वीडियो बना कई डारा बना त पई राजा, बुलेट पई राजा, बुलेट पई राजा, ले चला घुमाई दा बुलेट पई राजा, बुलेट पई राजा हो, बुलेट पई राजा। अरे बनवारी क माई, ले चला ताई बुलेट पर बैठाई के घुमावे। ठीक बा, ठीक बा, हारन मारे जात हई। हाँ, चालू करत हई गाड़ी, पकड़े रहा बढ़िया से। ए बुढ़ऊ ने कब्बे से त चालू करत हा।